भैया। पैसा हियाँ मिला उला ना है, ऐसा करा, तू केहू के हियाँ जा मांग ल्या, हम भेजब अगले महीना 3 तारीख का। हमरे बिना कबो तोरे लगे पैसा रहा था? पैसा भेजा, राशन पानी खतम होइ गयो बाटे। हम एक दाना बता दिए भाई, पैसा ना आया, ये भाई जितना दिमाग खराब है उसको। कबो रहा था, कबो जिंदगी में रहे, जिन रहा, रहाई द्या, रखा फोन। जा काका, अरे ये उधार ले ले, हम दे दे 3 तारीख का। हाँ, ले लेब, हम केहू से ले लेब, जा तू रखा। चलो ठीक है, रखा ताई, नमस्ते। गाँव वाले केहू क होतेन तो नाय, लेकिन चली देखी, का जान केहू पैसा कौड़ी दइन दे, घरे में राशन पानी खतम होइ गवा, चली देखी। गाँव वाले केहू क तो होतेन नाय, एक काम करी, चली पहिले प्रधान के लगे, प्रधान तो कुछ न कुछ तो व्यवस्था देबे करिहें, कुछ तो मदद करबे करिहें। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। प्रधान जी, हमका कोटा से इस्तीफा चाहिए। कोटा अब हम न चलाए पाउब। काहे इस्तीफा चाहिए? काहे इस्तीफा चाहिए? अरे प्रधान जी, कल एक हम तोका बात बतावत ही। हाँ, बताओ। चार पाँच ठी गाँव मेहरारू बहन, उनका पकड़ पकड़ हाथ लगवावत ही, तब वो मशीन में काम नाय करता है। का यहाँ हमका राशन द्या, राशन द्या, हमार लड़किया भुखान है। अरे काहे परेशान होता, केवाईसी करवाइ ला ना। हाँ प्रधान जी, सही कहा था। और जब कोटा ना रहा तोरे पास तो एकदम परेशान रहे, हमका कोटा दिलावा, कोटा दिलावा। हमका प्रधान बनाया तो हम कोटा दइ दीन, तब वो तो परेशान होता, कोटा ना चाहिए हमका। लेकिन प्रधान जी का करी, गाँव के मेहररुआ एकदम पागल ही हैं। कौनो भी फैसला ठंडे दिमाग से कीन जात है, गरम मूड में ना कीन जात, ठीक है? ठीक है प्रधान जी। ओकर पाछे पछतावा होई तोका। एक कोटे त हमारे सहारा है और बाकी का हुआ है? यही खातिर ठंडे दिमाग से काम ला, कौनो दिक्कत है ना, ठीक है? ठीक है, जहाँ कौनो समस्या हो तो बतावा, हम चल के समाधान कर देब कहा। नहीं प्रधान जी, बस यही समस्या रही और कौनो समस्या नहीं और ना। सुना, अगर कहूँ झूरे लाल कोटा पाई जाए ना, तो छोड़बे नहीं करिए कहूँ। अरे झूरे लाल रे कोटा चलाई लेंगे, हद के सोचे सहूरे ना कोटा चलाएंगे। इश्तियाक पाई जाए तो? इश्तियाक दलाली यहाँ हम चला सकते हैं, लेकिन उनका ना दे। उनका दे देबा तो अपन भट्टा बैठ जिए। और नहीं का तो फिर अगले पंचवर्षी तू प्रधान ना बन पाओ। प्रधान न पाओ, विरोधी यहाँ ना। एंटी पार्टी है हम। जनता ही बांटता, कौनो मतलब ना है, यही खातिर तू चलावा कोटा, ठीक बा? बाकी हम गाँव कॉलोनी दे रहे हो, नहीं देखत रहे केका केका बाकी बाटे। अब की बार सोचा था बनवाए दी, हमरे पंचवर्षी में सब कॉलोनी पाई। देखी लाओ रसीला भौजी क्या आया है। प्रधान जी नमस्ते। नमस्ते। कोटेदार नमस्ते। खुश रहा। प्रधान जी, कुछ समस्या रहन है। का समस्या है? समस्या तो बहुत बड़ी है, का बताई अब तोहका। बड़ी है, ओका विस्तार से समझावा हमका। पैसा कौड़ी खतम होइ गई बा, घरे में राशन पानी खतम होइ गई बा, हमरे एक जने बाटे न, पैसा कौड़ी भेजते ना है। का दिक्कत, क्या लड़ाई झगड़ा चलता है का? लड़ाई झगड़ा तो ना चलती है, लेकिन पैसा कौड़ी देते ना, कमाते न इतना, 1 रुपया ना देते। घरे के राशन पानी कैसे चलाई बतावा? दूसर रखे हैं का कौनो? अब पता ना है, वो कहूँ नहीं जाना, दूसर तीसर का जनी के रखे। कहाँ कमुआ करत हन? अरे बाहर रहत हन। अच्छा, बम्बई क्या? हाँ, बम्बई में रहत हन। आवत हन? आवत हन, अबे कहा था कि कंपनी चलत ना, ना चलाउबे घरे, हम कहा था कमाओ माई ला तनिक दूसर कंपनी हेर ला, तो नौटंकी बतावत हाँ, दुनिया कैसे घरे के राशन चलाई हम बतावा। महिला का कहा दिया कोटेदार, समझा था? हम सब समझते ही। का चीज का परेशानी है, राशन उशन नहीं है? राशन खतम होइ गवा। अच्छा, राशन तोका मिल जाए। और का दिक्कत है? और कुछ दे दे प्रधान जी। कुछ? का कुछ दे दी? एक आध 2 लाख? एक आध 2 लाख ना, 1000, 2000 दे दे। नहीं, हमका एक आध 2 लाख रुपया लाइक हम टहरी थी। टहरा था का? हाँ। लवो दिखावा। कोटेदार तो बहुत अमीर लागत ह। अमीर नाम से कम है ये अटे। हाँ प्रधान जी, अब हम लोग अमीर आदमी हैं। हाँ, सूट वूट से लागत है कि अमीर है। तो का परेशानी है बतावा? परेशानी हमार बहुत बड़ी है, पैसा कौड़ी खतम होइ गए बाटे, हमरे आदमी हमका मनते नोनते ना, हमेशा झगड़ा लड़ाई करत ना, मुबिया आई गए ही उनसे। प्रधान जी कुछ करा, कुछ व्यवस्था व्यवस्था करा। कोटेदार समझा कुछ? आचलर ही नहीं है। फायदा उठाए ली। कोटेदार। हाँ प्रधान जी। देखा था, ऐसा चूड़िया हम अपने मेहररुआ खरीदे रहे। प्रधान जी, तू चूड़ी खरीदे रहे, हम ऐसे लहंगा खरीदे रहे यही कलर का अपने मेहरारू का। अच्छा, जो सदिया में गए रहे मंत्री वाली में? हाँ, वही गाढ़ौली में। हाँ, हाँ। प्रधान जी, दे व्यवस्था व्यवस्था कुछ, चली हमहू काम धंधा देखी। परेशान न हो, सही जगह पाया तू, ता पूरा समस्या के समाधान होई से। अच्छा। कोटेदार। हाँ प्रधान जी। पैसा इनका दे, हमसे तू ले ले। और कौनो सेवा? नहीं प्रधान जी, बस पैसा वैसा कमी रही, अब राशन पानी पहुँचाए दिए कोटेदार। हाँ, हाँ, कोटेदार, पहुँचे। दुई बोरा इनके लिए पहुँचाए दे, एक बोरा चावल, एक बोरा गेहूँ। ठीक है प्रधान जी। चलवा से कह दे, इनके हियाँ पहुँचाए दे। हे सुना, या देखा हमरे का लगा है, ये तनिक साफ कर द्या। हाँ। का ते भौजी, हमरे अखिया में देखा का पर गया बाटे, देखा देख तो, फूंका तो। बस, बस, बस। प्रधान जी, कीड़ा उड़ा पर गया रहन का? हाँ, लागत है कोनो कीड़ा गिर गया। प्रधान जी, फिर चली हम? चला, एक काम करा, तई अपन नंबर दे द्या, मान ला कौनो अगर दिक्कत होए तो फोन कर दो, ला। ला, हम डायल कर दी। ला प्रधान जी। जा। चली फिर? रुका, रुका। चाही जब हमरे नंबर से फोन जाए, प्रधान जी के नंबर से फोन जाए, तुरंत फोन उठाए लो। ठीक है, तुरंत उठाए लेबे। ठीक, और हाँ। कौनो चीज का दिक्कत होए, हमरे लगे आऊ या प्रधान जी के लगे आऊ। ठीक है, कोटेदार। सबसे पहिले तोहार सुनवाई होए। ठीक है। और कोटेदार। हाँ प्रधान जी। कबो भी ये जइहें तोरे हियाँ राशन ले। पहिला नंबर इनके लगाए देब। हाँ, वेट न करवाया इनका। अरे प्रधान जी, इनका आवे के हमरे हियाँ जरूरत न पड़े। ठीक है, तो खुदा राशन पानी लेके पहुँच जाए। खुदन पहुँचवाए देब हम। ठीक है। ठीक है प्रधान। एक मिनट रुका, अपन नाम बोला तू, आगे नाम लिख ली, तबे तो इनके आगे लिख देब। इनका पहचान तो ना आया, हाँ? हाँ, भौजी तो अच्छा से हम पहचानते हैं। तब फिर? चली फिर प्रधान जी। जा। नमस्ते प्रधान जी, नमस्ते कोटेदार। खुशी रहा। प्रधान जी, ऐसी का सीख मिली? सीख तो बहुत बड़ी मिल गई। का मिली बताई? पैसा, पैसा, पैसा कमाओ। जो शरीर से न दबे ना, उसे पैसे से दबाओ। बात तो सही कहा था कोटेदार। एक नंबर बात करी थी हम। यही खातिर जानता है, फिर पंचवर्षी में अबकी बार प्रधानी लड़ाई के बाटे। बिल्कुल लड़ा प्रधानी, और कोटा हम कतई न छोड़ब, कोटा हम जरूर चलाउब। छोड़ा, वो पैसा दाब के हम काहे खातिर रखत है जानता है? अगले दाम बांटब। हाँ, न वोट देंगे तो वोट खरीदा जाए। पैसा फेंक दे मुहना पे। और ना इसका। और एक चीज है। बोला। लड़की बहुत काम का है। काम का तो यह है, लेकिन आचलन ही नहीं है। ओसी तो ओसी का ले दे लाया। हमारा तो काम चले बस। तो एक काम करा। बोला। नंबर एक है, तुम ले जा। नंबरवा प्रधान जी, रुका। कोटा चलावत है, इतना दिमाग हमेशा कंप्यूटर रहत, याद हो गया है हमका। याद है? प्रधान जी, चली चला होए। रुका अबे, चला जाए। एक चीज हम देखे आज। का? मेहरारू नहीं देखिया, हाँ। चट से पैसा दे देहा। लागत है जोन सब केम जानता, 1-2 किलो काट काट मोटी गड्डी रख ली ना आज। अरे प्रधान जी, सीताराम राधे श्याम, जितना पैसा उतना काम, यानी जितना पैसा रहे उतना विकास होए। विकास तो होबे करे, मगर इतना विकास ना कह दे कि अपन गांव जानते हैं एकदम टॉप लिस्ट पे आई है। नाही प्रधान जी, जौने गांव में तोहरे यस प्रधान, हमरे यस कोटेदार रहे, उ गांव कहाँ आगे जाए? ई बात तो सही कहा था। वह गांव प्रधान जी, हमें तू ही ना आगे चलब। सही कहा था। हाँ प्रधान जी, हम सहिए कही थी। ठीक बाटे, एक काम करा, चला बीडीओ साहब का मीटिंग बाटे, हम जाते हुआ। हम और तई जाए क्या कोटा कक्ष, कोटा कक्ष। कोठा हम के जाता था। अरे प्रधान जी, कोटा कक्ष मतलब कोटम जात ही। वह कहते कोटम जाता। हाँ। जा बांटा, फिर हम जाते ही फिर। ठीक है प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। भाभी, ओ भाभी। अरे हियाँ आवा यार भाई, बैठा। बैठा, बैठा। घर में रख द्या। कहा थी भाभी हो? हाँ, बोला। दुई बोरा गेहूं, दुई बोरा चावल। अच्छा। 1 गैलन तेल, मसाला, सब्जी, साग सब्जी, हाँ, हाँ। सब कुछ मंगाए दीन ही। अच्छा। बोल दीन ही, उ घर में रख दे पीछे से। अच्छा, हमरे बिना मंगाए है का? हाँ भाभी, तोहरे बिना मंगाए ही। अच्छा। और भाभी, एक बात बताई? वो जो प्रधान था साला, हाँ, हाँ। वो एक नंबर का छिनरा है। अच्छा? हाँ। हमका तो नाहीं पता रहन है। अरे छिनरा है भौजी, हम उनके साथे टहरत है, तू टहरत ये है। अच्छा। और बताओ तो फिर? ठीक है। तो और पैसा वैसा चाहिए? पैसा वैसा खतम होइ गया बा, जौन दे रहा कोटेदार। सब खतम? हाँ, खतम होइ गया बाटे। रुकी जा। चला, हम तोका पैसा दे देब। हाँ, दे दे, हाँ, खर्चा बर्चा ना। मैं जात की दे देब। ठीक है। तो फिर भाभी, और बताओ, खाना वाना तब से बढ़िया से खात पियत है? हाँ, बढ़िया से खात पियत ही। और सब बढ़िया बा? हाँ। तो कहत ही, तनी के पीछे वाला चली कमरा में। चला। चली भाभी? चला। चला भाभी, चला। आओ भाभी, कहत ही भाभी, बैठा। बैठा कोटेदार। और बताओ भाभी। ठीक है। मूड फ्रेश होइए, मजा आएगी ना? हंसा दिया, जाए शर्माना। कहत ही भाभी हो। हाँ। ठीक है, अब हम जाई? जा। लेकिन भाभी, हम कुछ भुलात ही। हाँ, पैसवा जौन कहे रहा, लवा। ठीक है भाभी, अब हम जात ही। ठीक है, चला फिर जा। पैसा रख ला। हाँ, रख लेत ही। बाय। बाय। बहुत तेज थकाई लाग गया, चली घरे में आराम उराम करी तनी के। कहो भौजी, ए भौजी। आवा, आवा, बैठा। अरे प्रधान जी। बैठा। मजे में यहाँ कि नाही? हाँ, मजे में ही। का बा, कोटेदार पहुँचाएन कि नाही गल्ला वल्ला तोका? हाँ, राशन वासन पहुँचाए देहे हैं। पहुँचाए हैं? हाँ। चला ठीक है, और? अब बढ़िया बाटे। अब कोनो परेशानी तो नहीं बा? नहीं, अब कोनो परेशानी नहीं ना। अच्छा, ठीक है। चली फिर अंदरवा। अंदरवा? चला। चला भौजी। चला। बैठा। बैठा, बैठा प्रधान जी, बैठा। ठीक है, फिर हम जात ही, और सब हमका काम देखे का, ठीक है? चला फिर प्रधान जी, अब तो बहुत कामो तो रहत है। ठीक बा, हम आवत रहब मिले तोसी। ठीक है। चली फिर? हाँ, चला। चल। हेलो। हाँ। रहई दा, आवे ओवे का, हमार काम चलता, हम पैसा उधार उधार लेके चलावत ही। उधार उधार नहीं, हमका भगा दिया, हम आवत ही घरे। नहीं, तू जिन आवा, रहई दे आवे का, हमार काम चलत है, राशन पानी हम खरीद ली नहीं। पहले मैं बतिया सुनते, हम यहाँ अपने स्टेशनवा पहुँचे रहे, काहे गोल बेगवा चुरा लिए समय। अरे, जब तू कमाने ना, बेगवा में तोरे का रहा ना, रहई दे आवे ओवे का। नहीं, हम यहाँ पहुँचे वाला ही, भैया, तो पकड़ा नहीं की। का करी अब, आवा। हम ना, हम घरे आओ। हाँ, घर ही ना आवा, तू आवा। हमारे को ले जियरा ना लागत रहन। हाँ, इतना दिन से कैसे जियरा लागत रहन तोहार? अब का करी, हम एनहू आवत हाँ। एक काम करी, प्रधान जी के लगे फोन करके बताए दी कि हमरे वो आवत हाँ। हेलो। हाँ प्रधान जी। हाँ बताओ, का परेशानी है तुमका? परेशानी बहुत बड़ी है। एक काम करा, कोटेदार का लिया आइला और पुनः चला आवा हमरे घरे। अच्छा अच्छा, ज्यादा बड़ी दिक्कत है का? हाँ। ठीक बा, हम आवत हई, परेशान ना हो। ठीक है। पेट हमार भारी भारी लागत है, का बताई। कोटेदारो आए रहेन हैं, प्रधानो जी आए रहेन हैं, का करी, अब कुछ समझ में ना आवत है हमरे। अब नहीं कोटेदार प्रधान जी अइहैं पता लागे। भाभी, नमस्कार। नमस्ते कोटेदार, प्रधान जी नमस्ते। का दिक्कत या, काहे हमका याद करू? प्रधान जी, कोटेदार। राशन खतम होइ गया है का? नाहीं, राशन ओसन नाहीं खतम भवा बाटे, अबे दई के गा, अबे चलत है। तो का परेशानी है? असल बात यह है कि हम ही प्रेग्नेंट। प्रधान जी, कोटेदार, बात सुनो पहिले माय। हाँ। एक दूसरे के इशारा ना करा, काहे? बात का समझा, ठीक है? हमरे उनहु आवत हाँ। ओ, आपके हस्बैंड? हाँ, हमरे हस्बैंड आवत हाँ। का करी अब बतावा? कोटेदार, बतावा। तोरे सब करा धरा आटे तोरे। प्रधान जी, तोरा हुआ है। गुड़ का भाई कोल्हू तू ही ना है। हम मानत ही, मगर सब करा धरा तोहरे यार। प्रधान जी, एक बात सही है, हम वो दूध में धूला ना यही। बतावा, अब का कीन जाए? हम बतावत ही। हाँ, बतावा कोटेदार। चली जा चौराहा पे गुप्ता किया। ठीक है, हुआँ मिले जहर। तो हमका दई दीहैं? दई दीहैं, जा प्रधान जी के बताइ दू या कोटेदार का बताइ दू, दई दीहैं। चला ठीक है। नाहीं, ई काम ना करा, चूतियापा वाला काम ना बतावा करा, ठीक बा? का बा बताओ प्रधान जी? एक काम करा, तहार आदमी आवत है ना? हाँ। ओसी बताए दू, तहरे आटे। का जान पइहें? मान ला प्रधान जी, वो कहि देन कि हम इतना दिन घरे रहबे ना भाई, हमारे ना बाटे, तो का करबे हम? तू काहे परेशान होतिया? कहि दू तोहरे आटे, बाकी गाँव के हम प्रधान हबे, एक कोटेदार है। देखा, देखा। जेका कहि दे, वही के माने के पड़ी। हमार दू जने कितना चलत है हुआँ ना पंचायत में, अगर जेके हाथ ऐसे उठाए दिए, उ जिंदा है, उ मतलब जीत गया। अच्छा। हाँ। बोल देब के नहीं काटे, टेंशन ना ला तू। और माने के पड़े उनका। प्रधान जी, एक बात हमरे समझ में ना आवत है। बताओ। हमार लड़को कोटेदार बने कि प्रधान बने? रुका, रुका, हम बताई। ना ओका प्रधान बनाओ, ना ओका कोटेदार बनाओ। हम दुई जने खुद ही नहीं, ओका चल के शहर का रंगदार बनाओ। अच्छा। रंगदारी करे ना प्रधान जी। बात सही कहता है, वो रंगदारी करे। चला ठीक है। हमसे चलता ही, वहाँ से एक टाइम होता है, मेहरारू इंतजार करत होई घरे पे। हाँ, चला जा। हमका कोटा देखे क्या है, जाते कोटा पे। जा कोटेदार जा। ठीक है। कौनो परेशानी हो तो फोन मिला दो। ठीक है, ठीक है। भाभी प्रणाम। नमस्ते, नमस्ते। कहाँ गए? निकल। इतना देर से निकाल। अरे, आई गया। अरे, ई कौन भेष बनैले है तै? का भेष बनैली नहीं? कस फूली फाली है। असल बात, हमरे पेट में लड़िका है। ओए? और का? कैसे? कैसे का? तोहरा के कैसे का? हम इतना दिन बाद आवत ही, हमका बताओ क्या नौटंकी तू? तोहरे आटा है। अब अही मार डाला। चल, पहले सच सच बताओ ना, मारे लगा पान के मारा बहुत पेड़े में। हम सही कहा ताई, तोहरे आटा है। हम तो 2 साल में आवत ही, कहाँ समय होई गया? अरे तो हम का जानी, तोहरे आटे लड़िका ई। हमारे ना हो। तोहरे आटा है। अब अही मारे लगा, सही सही बताओ जल्दी से। सही सही बताओ तो तोहार आटा है। हमारे ना हो, हम 2 साल बाद खुदे आवत है। अब अही ज्यादा तेज तेज बोला भाई, और वो मनई आ गई है गाँव वाले। तो का करे बेइज्जती करो, बताओ तो तोहार लड़िका या ना? हमारे ना हो। सही सही बताओ बस तै। सही सही बतावत ही तोसे, हम तोहरे लड़िका आटा है। चल प्रधनवा की पहले शिकायत कर आई। कहा तई कोटेदार? हाँ प्रधान जी। लूडो चलते ही खेले। अच्छा। जे हारे वही लड़किया होए। चला ठीक है प्रधान जी, पहले खेला तो। चला। हमारे गोटी प्रधान जी ने छुआ। देखा या पिलावा दैया। अरे प्रधान जी, या देखा पचुई गोटी के पिले ही देते हैं। प्रधान जी, छक्का होता है। जनता यह प्रधान है। या हम ओ प्रधान जी, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार। अरे कोटेदार साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कोटेदार का साइड करा। साइड से हुआ, का समस्या है? अरे कोटेदार गोड़वा चल रहे हैं। अरे देखे नहीं, सॉरी। प्रधान जी। भाभी, प्रणाम। कोटेदार से हमका कुछ टाइम जानकारी लेके रहा। लइ ले, लइ ले, बैठा ही हम। कहा नहीं प्रधान जी? हाँ। हर महीने फिंगर लगवावत हन। हाँ। और हम 2 साल बाद आए। हाँ। तो हमरे मेहररुआ प्रेग्नेंट कहाँ से होई गई? प्रेग्नेंट होई गई? हाँ। क्या बात करता है? हाँ। सामने आवा। सामने आवा। सामने आवा। बाबूजी इधर आवा। हर महीने। हाँ प्रधान जी। का सुना था, प्रेग्नेंट होई गई है? हाँ, सही सुना था। यानी ये जोन कहा था सही है। हाँ, सही आटे, नहीं लड़िका आटे। तो एमा कौन गलत? लड़िका तोहार, मेहरारू तोहार, प्रेग्नेंट तू करबा। देखा कोटेदार, दिमाग थोड़ा कम लगावा, हमार बतिया ना समझे। बतावा। हम 2 साल बाद आए ही तो कहाँ से हम हो जाए हमसे भैया प्रधान जी? सही कहा था कोटेदार। बात तो सही कहा था। 2 साल बाद आए हैं, कहाँ से इनके लड़के? और सुना, अगर बीचे खाने तो ना आवत रहे। अरे हम 2 साल होइ गए हमका आए। तहार कौनो नात रिश्तेदार तो ना आवत रहे? अरे हमरे खेत जो हइये ना आया है। तू तो ना जात रहू इनके लगे? नहीं। और सब छोड़ा। कौनो उनका बॉयफ्रेंड तो ना रहा? ऐसा कुछ ना, पहले हमार प्रधान जी बात सुना। हाँ। कोटेदार का काज चितवात रहा जब फिंगरवा लगावत रहन हर महीनवा। देखा इधर लखा, कोटेदार केहू पेट ना देखते हैं, ठीक है? हम खाली अंगूठा लगवा के राशन देइत ही। कोटेदार से काम सहेजे रहे। जब कटहा कुकुर एस काटत हन, जब भिड़िया लगाए रहत हन मेहरारुअन, तब नाही सोचते। तो का करी, गाँव के मेहरारू हन, हमका दा, हमका दा कहिया तो का टप टप ना। कोटेदार काम सहेजे रहे, भौजी बहुत दुबराई के रही। हम कहन कहते खियाए पियाए के मोट कइ द्या। सच सच बताओ। देखा गर्मा जी, हम सही सही तोको बतावत ही, ई लड़िकवा कोटेदार के और प्रधान जी के आटे। एक काम करते हैं, तोका ही नहीं प्रधान और कोटेदार रखिए, तोका जब अरे, बदतमीज लड़किया, देखा ताई, ई प्रधान जी का ऑफिस में क्या होता है? अरे कोटेदार। हाँ, बोला। मेहररुआ हमार कहाँ का क्या, उस सुन ले। सुना ताई बदतमीज, एक पैसा तमीज है प्रधान के सामने। अरे प्रधान जी, हम जानते तो सम्मान करी थी, ई बदतमीज लड़किया। चुपचाप बैठा तू पहले। नहीं यार प्रधान जी। बैठा। तू होश में आएगा, अपन जोश ना खोया, ठीक बा? प्रधानी हम करते हैं, तू कोटेदार है, कोटेदार कर। कोटेदार है प्रधान जी के, मरिए हमरे सामने औरत का। परेशान ना हो, परेशान ना हो। एक तो प्रधान जी गलत कामो करे हैं कोटेदार, और ऊपर से दोनों जने गरमातो हुआ, दोनों जने चली जाए प्रधानी कोटेदारी। चुप रहा, हम समझौते, रुका रहा। ए कोटेदार, अब एको शब्द बोले ना, तोरे चक्कर में आप प्रधानी चली जाए, तो कोटेदारी चली जाए। अरे प्रधान जी। ले ले नेनुआ नोन चाट्या फिर। अरे तो समझावा। अरे रुक जा, रुक जा, ऐसा कौनो बात ना है, ठीक है? जब गाँव कितना बड़ा बड़ा इंसान, हम और कोटेदार खड़ा है, कौनो दिक्कत ना है। एक काम कर, पहले हम और प्रधान जी खड़ा है। बैठा, बैठा, बैठा यार। नहीं बैठा। प्रधान जी बैठे आप, बैठे प्रधान जी। बैठबा यार, बैठा। अब बताओ तो का समस्या है? समस्या ये है कि देखा कोटेदार, महिला इधर आओ। जितना गड़बड़ काम करे हैं, हाँ। प्रधान जी हम इनका रखा ही ना चाहिए। अच्छा, रखा ना चाहता? नहीं, इनका ही ले जाए कोटेदार है। काहे बिना कि इनका सब चीज जानकारी है। ये अंगूठा हर महीना लगावत रहे, इनका जानकारी जरूर होए। मेहरारू पाता, दूबर मोट, फूली पच्ची कहे है। सुना, परेशान न होए, एक लोहिया वाली हमरे पास कॉलोनी बची बा। 3.5 लाख के। क्योंकि बिना ना ओका तुहिन का दे देता है, ठीक है? ठीक है, दे। ओका तोरे नाम रजिस्ट्री कइ दे, नहीं पाए जाए। का नाम है तोहार? बताओ जल्दी नाम। गिरधर। गिरधारी। चला होई गया। तोरे नाम कॉलोनी आई जाए, ठीक बा? प्रधान जी। अकाउंट नंबर और अपन आधार कार्ड दे दे। प्रधान जी, दे दे। ए, इनका पैसा निकाल के दा। ले। हियाँ दे, हियाँ दे, हमका ना चाहिए, हमका धने के लालच ना है। एका तोका केथा खातिर देवो ज्यादा पता है? केथा भी ना प्रधान जी। गदेला निकासन कैलू छठी बरे। अच्छा। निकासन में हम सबको आओ। हाँ, ठीक है। और अब जा, कौनो भी सेवा होए तो तुरंत मिले। राशन इनका टाइम से पहुँच जाए के चाहिए। बिल्कुल। अब एक बोरा बढ़ाए जाए ना हुआ क्या? जा। कौनो प्रकार के कमी है? नाही कोटेदार। जब तक हमरे जैसे प्रधान जी। हमरे जैसे प्रधान रहिए तोरे गाँव में, तो कौनो दिक्कत ना होए। हमरे जैसे कोटेदार रहिए तो का राशन की दिक्कत ना होए। ठीक है, ठीक है कोटेदार। प्रधान जी, कोटेदार का आप सही समझाए के रखे। हम समझा देब कि और मेहरारू ना ऐसे होए। अरे और नहीं, ऐसे जिन गरमइया नहीं तो ऐसे चला जाइए। हम समझाते साले गरम खोपड़े का, यही खातिर हमसे कोटे लेवइया है। चला ठीक है। ठीक है, जा। भौजी, नमस्ते। नमस्ते प्रधान जी। जा। ओ भाभी, भाभी, प्रणाम। प्रणाम। ए भाभी, थोड़ी मिट्टी लग गया झाड़। भाभी, क्या लागत है? बढ़िया लगा था, बढ़िया। जा, बैठा। लूडो ये खेला प्रधान जी। सुना? हाँ। एका पूरा होई गया डेट। एका जौन है, जौन होए ना, एका प्रधानाइन का और कोटेदराइन बहुत छनछनाई है। उन्हीं के लइया के मुहना कह दू, कह दू, ये तोहरे दूनो जने करे यहाँ प्रधान कोटेदार। अच्छा। ठीक है, निकासन उकासन करिए, चल के नाचा जाए, हम तू। ठीक है, चल। और तो हमका दूसर बियाह कराइन का है अब हमका। करवाओ तो का दूसर बियाह, चला। कैसे ना करा?